रात भर रोवे ललनवा, सबेरे गुने गुनवा मंगाई देबे ना। का भे लाला, का भे बाबू, काहे रतिया से तू इतना रोत हमार बच्चा? का भे, कुछ पिरात है तोहार? का भे हमार पुतवा, बताओ। पेटवा पिरात हमार लाला बाबू, का पिरात है तोहार, बताओ। पता नहीं का होई कि हमरे बेटा में बहुत रुआवत है, बहुत रुआवत है कन्हिया रतिया से। एक तो का करी, घर के पूरा काम करी कि अपन लड़का संभारी, इतना रुआवत हमार लड़का ज्यादा, तो का करी, हमें कुछ समझे में नहीं आवत है। बहिनी, या बहिनी, मोटका कहाँ यू? एन्ने तो खाली बहिनी देखात में बिटिया अपन मोटका बहिनी, मोटका बहिनी नाई कि कान पे लगा दी, खाना पानी बना ले, माज धोए लिए। यहाँ बेटवा हमार रोवत, वहाँ अपन घूमत ही देवरान लेके मोटका में भैंसियो। दुलहिन बहिनी देखे मोटका के कहाँ है ना? तोहरे बहिनी की अचर में अपने गठिया है ना, आओ खोल ले बुढ़न चो, आओ खोल ले अपने बहिनी के। फलाने के धिया, इतना नखरात काहे हो तू? काहे गुस्सात तू हमरे ऊपर, आ? तोहरे आगे कौन थरिया हिच गई थे, नखरात हो तू? अरे हम अपने बिटिया में पूछे और कुछ तो पूछे ना है, नखरात में नखरा वाली कौन बात है? जब ना जाना तो कह दो कि हम नहीं जानी थे। नखरात न से आई थे तुम भतार काटो। जब जानत हो कि हम नाई जानी थे, तो काहे पूछत हियो? हम घर में रहे तो पतन बाहर रहे थे, बिन्नी बिन्नी चल लेथिन अपन देवरान लेके घर दुआरिया देवे, तो हम जानी थे कहाँ कहाँ गए हैं, पचे हमसे पूछत हियो। हम ठेका लिहन तोहरे बिटिया, तोहरे बिटिया के देवरानी के, जाओ your hero बुढ़ंचो, हम नाई जाने दो, हम नाई हेरो पाए तोहरे बिटिया, जा देखो तोहर बिटिया कहूँ घर दुआरिया देत होइहैं हर बार। वो तो हम हेरी ले पता कइले कहाँ इन मटका बहिनी, लेकिन तू काहे इतना बढ़िया से फुर्सत में बैठी हो लड़का लेके, खाना वाना नहीं बनी का, भूखे रखे के विचार है का हमन के? लड़का लेके बैठी इनका चट्टी नहीं, जंगल चट्टी नहीं, नहीं ते लड़का सुताओ, जाओ खाना वाना बनाओ, अब हमार बिटिया आवते वही भुखाई ले, अब खाने मांगे जाओ बनाओ, जाओ लड़का सुताई के। मोटकी बिटिया खाली हाय रे खाय, हाय का पाई का खेद अपने मोटकी बिटिया के। ई नाई देखात कि हमार बेटवा कन्हे से रोवत है। नाई कहत ले जाए अस्पताल दवाई वाई करा ले, का है पेट पिरात है कि मुड़ पिरात है कि नजर टुआ लगा है, ई नाई देखात, खाली अपने बिटिया देखात है। हाय रे हमार बिटिया, मोटकी बिटिया, का पाई का खेद अपने मोटकी बिटिया का और मोटवा गई। खाली बस काम, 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 काम करो तो खुश रहबू, ना करो तो नाई खुश रहबू, भंचो। कहाँ रोत बा? कहाँ रोत बाटे वहाँ? जहाँ चटनिया लेके बैठी हो तू, काम करे के ऊपर सोचत ही काम ना करे पर जहाँ चटनिया। जाए के खाना बनाओ, जौन जौन हमार बिटिया खाए, बिटियन से पूछ के, लड़का रोग बहाना करत जंगल चटनिया को ही नहीं हो। जंगल तो चरावत चली आए हैं आज तक के, जब से आए नहीं घर में, हम नहीं करे थे, तोहार बिटिया करत नहीं, तू कह दे तू कमाई के। जंगल चटनी हमें बनावे थी ने। हम तोहरे मुँहे नाई लाग पाई, जाई थी अपने बिटिया खेरे। सावन लगा है, नाई कहा थी लाओ हाथ कलर और कह दी, मेहंदी उहंदी लगा दी बिटिया के, अपन झाड़ बांध दे, सुनर चिकन कह गई। दुई मन चाउर बुतका गया थी, और दुई मन ओलरी रहा थी, वही निहाल कह दे कि बड़का पूरा हंडवे हम ने उठ दिया, उल्ट दिया हमें। बड़ी आवा थी जंगल चटनी हो। अरे तोहरे इस रहन ना, तो घर भर परिवार हम संभारत रहन, वही दो चार ठो 10 ठो नंदी नंदा आवत रहे, आ तू दुई एक ठो नंद नंद में कचाई जाती, बौरा जाती एकदम से। बढ़िया आई गइले राजा सवनवा में। आई दिन तोहार मोटका बिटिया, आई दिन, देखो गावत बजावत आवत हिन कहाँ से। बढ़िया आई गइले राजा सवनवा में, बढ़िया आई गइले राजा सवनवा में। ओही बढ़िया में सासू मोरे बही गई, ओही बढ़िया में सासू मोरे बही गई। जनवा बची गे मोर झगड़वा से, बढ़िया आइल बया राजा सवनवा में। मोरे बची गइल जिया राजा झगड़वा से। ओही बाढ़िया में देवरानी मोरे बही गई, ओही बाढ़िया में देवरानी मोरे बही गई। जनवा बची गइल मोरे अलगवा से, जनवा बची गइल मोरे अलगवा से, जनवा मोरे बची गइल अलगवा से। ओही बाढ़िया में ननदी मोरे बही गई, ओही बाढ़िया में ननदी मोरे बही गई। जेरा बच गे मोरे दहेजवा से, जेरा बच गे मोरे दहेजवा से, जिया मोरे बच गे दहेजवा से। बढ़िया आई गइल राजा सवनवा में, बढ़िया आई गइल राजा सवनवा में। के जानी कहाँ बे वो उच्छिन होइ गया कि आई बरसी उरसी बढ़िया होइ यार, हमरो नंदिये ससुइया कुल बही जा, जीव के जंजाल छूटे। आ, कुछ कहा थी भौजी? अरे बहिनी, हम का कहब, हमरे कहे कुछ होइ जात तो काहे कुछ कहे के बाकी रहत, बहुत कुछ कह गई थे, लेकिन मजबूर हन हम। अरे बहिनी मोटका, कहाँ घूमत है तोहरे लोग? ना तोहरे लोग के हाथ में मेहंदी लागा है, ना गोड़े में हावर लागा है, सावन लागा है, मनो ऐसे घूमत छू, धरपन कैसे रहे के चाही, हैं? कि नहीं ऐसे घूमत छू? कैसे मालूम चली कि हमार बिटिया हन सावन में? अरे जाओ घर में रखे हन मेहंदी, लगा लो एक दूसरे के, और मेहर हर लगा दी, तब लगे घूमो, तब तो पता चली कि हमार बिटिया हन सावन में पंचमी मनावे। अरे अम्मा, ते तो हमरे मुँह बतिये छोड़ लिए। हम इहे सोचते रहे कि लाओ मेहर और रंग लगाई गई। लेकिन महतारी पहिले जान जाती, सही कहा था कि महतारी से बड़ी केहू नाई हुआ था, महतारी बिटियन के दिल के बात पहिले जान जाती। हम रहिया में कहते रहे ललका दखिनहा कि चलो मेहंदी खरीद लियो जा, मेहावर और लगा लियो जा, लाल लाल खूब सुंदर चिकन के बन ठन जावा जा। और हम कहते रह गए, ते ले लाए ढाई दिया है, हमन के मनक बतिया जान गए हमार अम्मा तो पहिले। अरे हमार जीजी, महतारी ऐसे होबे करत हिन, महतारी ना बिना बोले समझ जात हिन कि हमार बच्चन के का चाही। हाँ हो दखिनहा, तू सही कहा थियो। का भय बाबू, का भय? कब से रही रही के रोवत है, इतना रोवत है कि हमार कनवा में झनझनाई गया है, कब से समझ में नहीं आवत का भय तोका कि हमेशा रह रह के पिया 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 करत है। का भय भौजी, का भय? बाबू के तबीयत खराब बा का? रोवत है, काहे रोवत है बाबू इतना? का जाने का भइल हो दखिनहा बहिनी, रतिया से बहुते रोवत है, बहुते रोवत है। के जाने का पिरात है हमरे बच्चा के, पेट पिरात है कि मूड़ पिरात है, इतना रोवते है कलिए से, पता नहीं काहे इतना रोवत है। अम्मा, अभी झिनके के मुड़नवा नाई भा है ना? नाही बहिनी, नाही, अभी तीसरा ये लाग है, तीसरे में बार उतरत है। जौली पेटे में कि गोभार बार रहा, तब लड़कन के ऐसा कुछ ना कुछ लगले रहा था रे, नजरिया उजरिया गया हुई। पेटवा में की बड़ा हो ना, ए भौजी हो, ला नून मरचा तो ला उबार उबार के चूल्हे में डाल दी, बन नजर गुजर हुई, कुल जर हुई जाई। और एकर आसो में बरवा छिला दियो अम्मा, देर ना की हो। सही कहा तू बहिनी, एकर गोभारे बरवा है, रतिया के लेके चली गए, एक तो ओकर पापा घुमावे, हम बर्तनवा धोए लागे ना, हार ई रोवे लागे तो लेके चला गए, कहीं नजर लग गया है। लागत है केहू के फोन है, अम्मा रुक जा तो तनी भर रुक जाओ, देखी के हुए। हेलो, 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 के हो? हेलो, जाओ दादा, न तो कोई नहीं रहा था, कौन मेर जगह है। हेलो, हेलो, हाँ, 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 मोटका बोली थी, मोटका भौजी बोली था, हाँ, बोलो। तू के हो? अच्छा, अच्छा, खुश रहा, खुश रहा। का हाल चाल है? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, भैया तोहार ठीक है? कुछ कहत रहे हमरे आग बदवा? कुछ नहीं, वे का कहेंगे हमें? मुँह में अपने दही जमाए हुए हैं। अच्छा, और बूढ़ा कैसे हैं? ठीक है, आ दोनों भवानी आहिन? अरे तोहार दीदी और के? अच्छा, तोहार दुल्हा नहीं फोन उन किए रहे छोटू? नहीं किए रहे, वनहु के भगवती माई उठा के लेके चली जात हिन। और बताओ बहिनी गुठला, तोहार का हाल चाल है? तबीयत वो ठीक बा ना तोहार? अच्छा, अच्छा, याद आवत है? केकर, दुल्हवा के? हमार? ललका दखिनहा भौजी के? अच्छा, हमरे तीनों जन के मोहानियो। तब आओ, चली आओ, तू चली आओ, हमरे नैहरे एक टहर घूम जाओ। वही नाते फोनवा किए यू। आवत यू? अच्छा, अच्छा। अरे तो कैसे आईबू? अब बस पकड़ लियो, अब बताए तो कहाँ जाए के है। पूरा हमरे वही चौराहा पे छोड़ी तू है। हाँ, हम वही चौराहा पे खड़ी रहब। बूढ़ा भेजथिन कि वैसे आवे छियो? अच्छा, अम्मा कहे हिन तब आवत छियो। तो चली आओ तू नाई, आओ चली आओ, घूम टहर जाओ, तनी जुआन हो जाई। हाँ, कहत हैं जब बस में बैठो तो ही हमरे नैहरवा के नमवा चौराहा बता दिहो, तो ही लाइक छोड़ देना सीधे। हम चौराहा पे खड़ी रहब वहीं, ले आई तुम्हें। हाँ, ठीक है। ठीक बा, तब आओ, जल्दी से आओ। कब तक आइबू? अच्छा, निकल ही जाछी, तब संझा हो जाई। हाँ, ठीक बाटे, तब हमरे थोड़ी देर बाद जाके ही चौराहा पे खड़ी रहा फिर जनी। ठीक, ठीक बा, तब आओ, आओ, रखी था हम। खुश रहो। के रहा बड़की जीजी? अरे ललका दखिनहा, गुठला बहिनी आपन रहिन। कहा तरिन जब से तोहरे बचन गए, तब से हमार नीक नाई लागत, हमार जीव नाई लागत है। तो हम कहन चल जाओ, ठीक है, तुहू घूम टहर जो तोहर जीव आने हो जाई। तो वह आवत हिन आपन गुठला बहिनी। हाँ, तहूँ चौराहा पे उतरी है, अब चला जी सजवा के लिहा आ जाई गुठला के। ठीक है जीजी। हे अम्मा हे, हमार छोटकी नंदिया मोहान नहीं हमरे चली आए रहन, तो आवे के कहत रहन, तो हम कह दिहन ठीक है चली आओ, तो हम ठीक करन अम्मा हमार? काहे नहीं ठीक कयू बहिनी, काहे नहीं ठीक कयू? हाँ, जब इतना मानत मोहात हिन, तो चली आवा, वनहू घूम टहर जैसे तोहरे रहबू, वैसे वनहू रही, वनहू बिटिया हो हमारे। ठीक करू कह दू, चली आवन, तनी घूम टहर जइहें। हाँ, बुढ़ंचो, काहे नहीं बोलाई, अभी तीन भवानी रहिन, ऊपर से एक ठो और बोला लेती हूँ, हमरे बेटवा के तबीयत खराब बा, और इन भजन के ऊपर से बनाए बनाए लिलाई, एक ठो और बोला लेती हूँ, बुढ़ंचो, तुहा तो कुछ करे के ना है, करे खम्मे, हम बेटवा रवा रवाई के बुढ़ियो टुढ़ियो। एक जनी तैयार हो के रहती आवे के, हाँ, नहीं तो जीव कचाई गया हमारे, सब जनी उते रहतिन, केहू ना केहू उते रहतिन। तो दुल्हन लड़िका सुता और जाओ खाना वाना बनाई लियो। देखो उनके नंदी आवत ही, जिन जाओ जौन मन करे तौन खाए लो, बनाई लियो। और संझा को उनके नंदी आवत ही, पूछ के जौन उन्हें नीक लागे तौन बनाए बनाए खाए हुए के, जाओ बनाए, लड़िका सुता दियो, जाओ दुल्हन जाओ। देखा तू अम्मा, हमार बेटवा रुआवत है, कहत सुता दे, सुता दे लड़िका। अरे जा तू बंगाली के दवाई ववाई तनी ले, जने कुछ पिराते हो, दवाई ववाई दे, कुछ आराम हो जाता, वही लगे बनाई खाना वाना अपना। कैसे छोड़ दी? देखा तू छोड़ तो नहीं बाटा, जैसे नहीं बैठा, जैसे रोवे लागत है, का करी हम? अरे भौजी तू टेंशन ना लिया, जाओ तू दवा दुआ करा ले आओ, बंगलिया की है, आला मरचवा ननवा उबार उठ जाई, जो नजर गुजर रहा दवा दुआ कुल करा लो, ठीक हो जाई अब्बा, ना टेंशन लो तू। और खाना टेंशन तू ना लिया, अब्बा हमरे तीन जनी मिलके बना ले, जाओ भौजी जाओ, तू टेंशन ना लो, अपन लड़िका तू संभारो जा। हाँ भौजी हाँ, तू टेंशन ना लियो खाना पानी के, अब्बा हम दखिनहा मिलके खाना पानी बना ले, जाओ तू अपन लड़िका संभारो, हाँ जा लड़िका ना रोवाओ अपन। देखियो हमारे बिटियन के जितना गलत तू समझत उतना गलत ही नहीं हमारे बिटिया रे। देखियो कैसे ना दुख दर्द समझथिन, आन कौनो नंदी नंदा होतिन तो बैठ के खटिया पे खातिन, कुछ करतिन वरतिन ना, चाहे जैसे कह के दिए तू खियो तू। तौने तोहार फाटा रहत हमेशा हमरे बिटियन के देख के, हमेशा मुंह बनौते रहत हो तू। अच्छा, अब लइके चलबू हमरे बेटवा बंगलिया की, हाँ, कि अभी लड़बू झगड़बू बुढ़ियो, पंचायत करबू बहनचोद? अम्मा तहू है ना, लिया नहीं जाते, ले जा लिया, जब लड़िका के तबीयत खराब है, केहू कान सूझत है, तहू बाटा एकदम से उ है, चिल्ला ले हमेशा पकड़, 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 पकड़। अब ओकर बेचारी मन के लड़िका रोवत है, तो उनका करिए, कैसे करिए काम? बाबू रोवत है कब से।